के, अब कैसे भेजी? अब हाँ, आई जइहीं ही, दुनो जने समधिन समधिन और बाजे लगी, जानत है हमार मम्मी बूढ़ा क देख के केतना जरत है। और का ने? तब? जाए दीदी, जिन बोलावा। हाँ, तो जाए दे, तोहऊ जिन बोलावा। हमहू ना बोलाब। हाँ, अब तोहर भाई आई जाए तोहसे मिले, और मान ला अम्मा बहरे निकलियन, ओ तो लजातिन नाई चोड़ा फुलाई के, और हमें से लजाए के परे ना। ए बुढ़ऊ हो आवत हैं बम्बई, चला गन हो आई के। हाँ, तो का करबू, और दूध पियावा बुढ़ऊ के गरमा गरम। हम कहाँ दूध पियात हई? मांगत त रहत हन पतोहिए दूध दे। हाँ, दूध दे। जब पिए पिए बुढ़ऊ के गरमाए हो, त का करे होबई करे? अब क्यों नहीं दूधवा ही न देब? हाँ, जाए देबू की आजकल कितना महंगाई है, कुल हमरे से भतारे पाए। अरे चुप रहा। और अम्मा? ठीक बा बहिनी, तोहार अम्मा ना देखात हइन। अरे अम्मा, जनतू ना, 2-3 महीने से बीमार रहीन। अरे बहिनी, का भवा, चला हमरे देखावा, हमरे यहाँ दूर दूर के चबाई के रहा। आए रहे न्योता लेके। अच्छा, चला कई जनी कम परत हइन, हम आई जाब, हमार छोटकी आई जाए। तीन जने कम परत हइन। तीन जने? हाँ, अपने अम्मा के लिए आए आओ। तू चली आओ, अपने छोटकी देवरनिया के लिए आए आओ। अच्छा, चला ठीक बाटइ है। हाँ। अम्मा के उहइ तबीयतिये खराब रहा है, तब से हाँ घुट्टुर बौखिए न्योता दइ देना। अरे अपने अम्मा के रच के दिखाई दे तू, बहुत दिन ना देखे भा रहा। हला ला, अब कैसे दिखाई? कह दे बीमार हइन। का बताई, अब छोड़ फुलाए हइन। 4-5 महीना देखे भा। पता नाहीं हइन कि ना आई। बाटिन रे? नाही, नाही हइन है। अस्पताल गई हइन का? हाँ। अच्छा, बीएचयू में भर्ती हइन। का भा रहा? कवन बीमारी बताई? कन्नी कैसन न अम्मा, उनकरे पेटवा में बहुत गैस होत रहा। अच्छा। हाँ, फूली आवई अपने आप, हाँ। और लेटरिन वेटरिन पास नाई होत रहा। अच्छा। हाँ, डॉक्टर मना करे बा, कहे से एहर ओहर दौड़ा जिन, और खाए पे तनी कंट्रोल रखा। जानत हू, कबहू कौनो नगद चीज पाई जाए, हबड़ के खाई लेई हो, भले बाद में अगझाई। त उहई पेट ओट मार तन गया रहा, फूल गया रहा। और इहाँ त अपने रान परोसी एतना गन्हौरा हन, हल्ला कई देहन कि हमरे अम्मा के लड़किया बा। अरे हमहू इहे सुनत रहे। गाँव में गए रहे, सब कहे कि इनके बूढ़ा के लड़किया होई, अब हम पतिया। तब बतावा, इही के नाते तोहे बतावत ही ने। अब जेकरे पेटे में गैस रहे अम्मा, लेटरिन पास ना होए, मनई पेट फूली आवत है कि नाई? हाँ, त मनई के लड़की होई। हाँ, अब का हमरे अम्मा के बुढ़ाई दइया लड़के होवइया बा? नाही बहिनी, तब रच के दिखाई दे तू, हम देखित कैसे। कहत ही बीएचयू भर्ती हैं।